बहिनी अपने खेते आए ही केरा देखे। अरे तो केरा तो बहुत बढ़िया लाग है, लेकिन का करबै करी। काकी खेतवा में का करत ही? काकी, अरे काकी, ई तो बहिनी जैसे दखिनाही बोलत ही। अरे दखिनाही, आओ, आओ, ई केरवा खेतवा में हन, आओ। अरे काकी, तू हियाँ खेतवा में हियो, अब हम तोहरे घरा गएन हियरे, तो मिलबै नाई करी, तोहार पतोहिया बैठी रही, बोलबै नाई करी, इसके जानी का करत रही। अरे दखिनाही, घरा बैठी रहेन, बैठे बैठे जियरा कचाई गवा, तो हम कहेन लाओ जाई खेतवे टहरी आई, तो यही खेतवा में बैठा आयन है। आउ दखिनाही, कहा हाल चाल, ठीक रहियो? हाँ काकी, हम तो ठीक रहेन, आपन हाल चाल सुनाओ। तई केरवा तोहरे है, बड़ा बढ़िया केरा लागे बरिया बनावे ले काकी, तनी दई देती तो बनाए लेत बरिवै। अरे दखिनाही, जनते ही कि आपन राजपाट छूट गवा, अब पतोहे क आस होइ गवा, तब हम कैसे कहि दी कि तू लइ लियो? अब पतोहे क अधीने हमहू हन बहिनी, हम कैसे कहि दियई? अब पतोहिया से नी कहा, अगर दिए तो लइ लियो, हमरे बस के तो नाय है हमार बहिनी। अरे ए बूढ़ा हे, ई तू खेतवा में का करत ही, कौन पंचायत करत ही दोनों जनी? आउ तुम्हें घरे काम नाय है? गोहूँ पराए पर छोरे कहिया, सरसों पराए पर छोरे कहिया, अब काम छोड़ कहिया आई खेतवा में पंचायत करे आए। घरा बतवाती तो हम सुन लेतन कुछ। अरे नाही दुलहिन, ऐसे झगड़ा बैठी रहे तो तनी जियरा कचाए गा तो हम कहेन जाई खेतवे टहरी आई। और कुछ ना, अभी तुरंते पहुँचन है। जहाँ तू रहत ही बूढ़ा, जहाँ हमरे बुराई करत ही, हमेशा हमरे बुराई करत ही, यही से नी घरा नाय बतुआत ही, हियाँ भाग के खेतवा में आई बतलाए। और दखिना चाची, तुहे कौनो काम वाम नाय रहत है, दौड़ी चली आवत ही हमरे बूढ़े लगे, ना अपना कौनो काम करत ही, ना हमरे बूढ़ा करे दियत ही। हमरे भी गोहूँ परा है, लाही परा है, बछोरे कहिया, के बछोरी? चलो जल्दी बूढ़ा बछोरो। अरे दुलहिन, हम तोहार बुराई नाय करबै, तू अतनी नीक ही, तोहार हम बुराई का करे करबै, तोहार बुराई नाय करत रहन बच्चा। अरे हम सब जानित हन, तू मुँहा पे खाली साँप लेखाई मारत ही, हम सब जानित हन। कोहो काकी, तू कहत रही हमार पतोहिया बड़ी सारी आरिख ही, बड़ी साबस है, ये है ही तोहार पतोहिया। बात करे तरीका ना है तोहरे पतोहिया के, कैसे क्या उनमें बात करा जात है। ए दखिनहा चाची, ए, ज्यादा उलट पुलट के बोलेउ ना, समझू कि नाही? हमन खेते में आई खड़ी बतुआत ही हमरे बूढ़ा से नी, हमरे आई, हमें डांटत बोलत ही वहाँ। चली जाओ हमरे घर से, आयो ना दोबारा हमरे खेते, हमरे घर में कहूँ आयो ना, हमरे बूढ़ा का सिखाए सिखाए बर्बाद करे ही तू। ए हे जवाहिर का दुलहिन, ज्यादा फादिल बोलेउ ना, समझी कि नाही? तोहरे बूढ़ा के मुँहन, तोहरे बूढ़े गाल चली आए थन टोला मोहल्ला के हुआ, और हम कौनो काम से ना आए थन, जान पाए हो? न तोहार हम कौनो सामान मांग लेके गएन है, न तोहरे बूढ़ा कुछ सिखाए पढ़ाए थन। आजकल जमाना में कोई सिखावे पढ़ावे लायक है? और तू बड़ी टियड़ ही, बात करे तरीका नहीं है, गलवा के तनी उज्जर ही, यही से ही तू आसमान में दिया बारत ही। उज्जर तो हइये हन, कौनो कहाई खाए, तो खपड़ा के धौनारी होई हम। तोहरे ले लाख गुना हमार पतोहिया नीक ही, चाहे जे कोई जाए तुरंते बैठे उठे, बहिनी दीदी जवन जगह रिश्ता रहे तुरंते कहा थी। तोहरे के तो नहीं कटही कुकुरी खन काटे दौड़त ही। हम जाए थे तोहरे घरे का करे एबे करब। चलिन जाओ, दोबारा हमरे बूढ़ा किनारे आयो ना बोले बतुआए का जान लियो, सुनी ना तुहें। जाओ उधर पतोहिया नीक ही, अपने पतोहिया लेके चाटो, कल उठी कहीं खपड़ा धौनारी खतन ही। ए जवाहिर के दुलहिन, हमार पतोहिया करिए भरे, लेकिन स्वाभिमानी ही, सरियारी ही, इज्जतदार ही, इज्जत करे जानत ही हमार पतोहिया। तोहरे कतन बेइज्जत नाई ही। कोई आवे तो कटही को गोली गड्ढा उकलिए। चली जाओ हमरे पतोहिया देख लियो, तुरंते पाँव पकड़े, तुरंते पीढ़ा दे बैठे कहिया। हाल चाल पूछी, बहिनी दीदी जौन जेकर रिश्ता रही कही, तोहरे कतन नाई ही। तोहर खाली गलवे उज्जर है बस, बात करे सहूर नाई है। जाइत हन तोरे के हम का करे एबे करब, जाइत हन। अहे बूढ़ा, कान खोल के सुन लियो, यहर वहर कोही से फुसुर फुसुर करेउ ना, अपने घर में रहो, अपन काम करो, चलो गोहूँ पछोरो, लाही पछोरो, फिर और हम काम बताइत है। ठीक है दुलहिन, हम चलित है पछोरित हन, जौन तू का करे के जाओ कइ लियो, हम आइत है पछोरे दीत है। का करबै करी बहिनी, पतोहिया हमार अकेले ही पाए भड़क जात ही, कहूँ कहूँ बहुत काम पर जात है करे कहिया। का करी बहिनी, हमरे जियरम बड़ी खटका है। अरे हमरे एक ठो बिटिया ही, तो अबहीं बियाह शादी नाई भवा है। एक ठो लड़का रहा तो लड़का बियाहवा कई दिहन है। अरे पतोहिया देखबै करे हो केतना नंगिन ही, अब्बे आए रही देखबै किहो है, चौ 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 लड़त ही, कोई जब बोल बतवाए लियो तो तेहू ढोक लेत ही, लड़ जात ही। तो यह सोचित है कि हमरे बिटिया के बियाहवा कैसे होई। अब हमरो पास रुपया पैसा नाई रहा, जवन कुछ रहा, जवन सब पतोह लइ लिहिन, लड़के लइ लिहिन, एक ठो बिटिया बियाह करे क ही। अब हम का करी, दिनों रात यह सोचित है, नींद नाई परत है हमरे। यही के पाए खेतवा में भाग आयन हा कि तनी जिवान होइ जाई, तो हमार पतोहिया हियाँ तलक चली आ जाई, बहिनी भी गोहूँ पछोर दी, लाही पछोर दी।